दीदी, हम जाइत है अपने घरे रे। घरे? ऊ काहे रे बसंतिया, काहे घरे जात है ते हमें अकेला छोड़ के? अब का करी दीदी, देखत हूँ ना यहीं सुख से रह पाइत है, ना वहीं सुख से रह पाइत है, तैसे बढ़िया अपने ससुररिया में ना परी रही। तीनों भौजी लोग हमरन का जीना अपार करे ही, या ना सुख से करे देथी, ना खाए देथी, ना रहे देथी, ऐसे बढ़िया अपने घरे दुआरे ना रही। अरे बसंतिया, ते चिंता ना, चिंता ना, ते ससुरारी जाती भतार काटा, का करे जातू ससुरारी नरकवा में? हरदम खाओ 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 मचाए रहत ससुररिया वाले तुअरे। जाबू हीं मराई मिटाई और ऐंठ के एकदम चोंटाई जाबू, जानू कि नाहीं? तनी अपन देह दशा देखाओ। एक तो लड़का पियावा थी, कम से कम यहाँ है त बना बनावा पावत ही खाए का। सूता बैठत का सूतत नाहीं हूँ, माई कहूँ देखी नाहीं कि सूतत बैठत नाहीं हूँ। कां का जाती ससुरारी। आ जौन भौजी लोग के बात बाटे, उनके सबका अपने कब्जा में करे के एक आइडिया मिल गा है। आइडिया? कौन आइडिया दीदी? इतना तो बसंतिया ते सोच ले अपने दिमाग में, अगर बड़की भौजी का अपने ओर कई लिया गवा गया ना, तो ललका दखिना भौजी खुद ब खुद हमरे सबके ओर होइ जइहैं। ई तो बतिया सही कहत ही दीदी, लेकिन कैसे अपने कब्जा में कई लेबू? ऐसा थोड़ी ना ऊपर धरा है कि कब्जा में होइ जइहैं बड़की भौजी। उन्हें अपने कब्जा में करे कती ना, यह जानो कि बाघे मुंह में हाथ डालब भाई। कैसे, कैसे कई लेबो उन्हें अपने कब्जा में? पौरहिया, हमरे सब थोड़ी ना कुछ करा जाई, जौन करी तंत्रिकिया करी, हमरे इनका नाहीं कुछ करे धरे बाटे है। अरे दीदी, ये थोड़े से काम करे का है, जौन उनके नीचे चुरकिया बाटे, वह तंत्रिकिया काटा काटी के ले आए, लेकिन कैसे काटा जाए उनका चुरकिया? चुरकिया? बड़की भौजी का चुरकिया कैसे काट पाइबू? अरे दीदी, तोर दिमाग तो नाहीं खराब होइ गा है? मार डरिहैं, उनका अपने बार बहुत प्यारा बाटे दादा, कैसे काटे उनका चुरकिया? काटे तो परबे करी कैसा, चाहे दुखन चाहे सुखन, काटे के परी रे बसंतिया, बिना काटे नाहीं चली। उन्हें अपने कब्जे में करब बहुत जरूरी है। अगर हमरे चाहित है ना सुख से जिंदगी जी, खाई रही बढ़िया से ऐशो आराम में, तो उनके चुरकी काटब बहुत जरूरी है, बहुत जरूरी बा, ई जान ले। बतिया ठीक है कहत ही दीदी, जब मुड़वा भीजत है ना तो मनई कुछ भी करे के तैयार होइ जात है। चुरकी तो उनका कैसो कटही के परी। तो बताओ दीदी, कब मांगी सी तांत्रिकिया उनके चुरकिया? कहत रहा कब्बो भी ले आओ, लेकिन अब समय देखा जाई, सही समय रही तब उनका चुरकी काटा जाई। सही और गलत ना देखो दीदी, जौन करा तौन फौरन करो, जानियो। हम तो कही था इही लागे चलो, इही लागे चलो दीदी। अभी रसोइया घरा में कंकौ बनावत ही भौजी, आगे आगे देखिए, हमरे पीछे पीछे कतर के लेके भाग आवा जी। चलो दीदी, चलो। सही है कहत है ते बसंतिया, वैसे भी मोटकी भौजी ना कुछ बनावे में जब भिड़ाई जाती तो उनका ध्यान आरे बारे पे नाहीं रहा। गाना बजाना गावे लीन, आ यार हमरे कतरी के लेके भाग आवा जाई। चल, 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 बहुत अच्छा मौका, बहुत सही मौका है, बहुत सही मौका। तोसे कह देन, ते हमसे बता दिए कि भौजी खाना बनावत ही। चल, चल। हाँ, चलो दीदी। हे राजा छोड़ा शहर घरे आई जा, हे राजा छोड़ा शहर घरे आई जा। बार बार तुहे समझौली कि ना जा, बार बार तुहे समझौली कि ना जा। हे राजा छोड़ा शहर घरे आई जा, हे राजा छोड़ा शहर घरे आई जा। चल गइला बाहर करा के तू गौना, बिन तोहरा भावे न ओढ़ना बिछौना। दो तीन पड़ोसन उड़ावेली माजा, दो तीन पड़ोसन उड़ावेली माजा। हे राजा छोड़ा शहर घरे आई जा, हे राजा छोड़ा शहर घरे आई जा। अरे हमार बड़की जीजी तो कितना बढ़िया गाना गाई। अरे ललकी दखिनाही, काव हरदम चौकी रहती तोहरा दूनो जनी? अरे बड़की जीजी, अब काव बताई तोहसे दादा। बड़की जीजी, तुहा कुछ पता नाहीं चलत है? काव नाहीं पता चलत रे ललकी दखिनहिया? का भय अम्मा, का भय? कुछ देख लियो का भूत परियत? आय? का भय, का होइ गे दादा? हमें कुछ समझ में नाहीं आवत है। मैं काव अंट संट बोले ढारत ही। अरे हमार बड़की जीजी, तू कितनी सीधी, कितनी सीधी हो दादा। तनी अपने पिछवा देखो, पिछवा देखो, बताओ 2 इंच का मुँह खुल जाई। पिछवा देखी, आओ हमरे पिछवा है, देखी तो सही। हाँ! ये बाप रे बाप, अब का होई दीदी? अरे मोरी मैया रे बापा रे बापा, अब का करी? तसे कहत रहन रे भतरा काटी, तसे कहत रहन कि अभी सही समय नाहीं, अभी गलत समय है, गलत समय पे लिया लाई दादा चुरकिया कटवावे। तीनों भौजैया देख ली, एक तो एक मैया देख ली, सब तो हमरे के रहतु तो नाहीं रही है घर में दादा, रहतु तो नाहीं रही, अब कहाँ जावा जाई, कहाँ जावा जाई? अरे तलितरिनिया चट्टिनिया भतरा काटा लोग तो लक्ष्मी माता सरस्वती माता हनावत लइका चली जाए खींचत खाचत। तो सका मौतिन किया पर है। हमरा बड़की जीजी चोरी चोरी चुक चुरकी काटी जात है। हाँ? नूने जनी चुरकी काटी थी हमरा बड़की जीजी का। अरे भौजी नहीं। अब का करत ही हमरा चुरकी के साथ हवा? हमरा चुरकी के परछत ही। अरे कुछ तो शर्म कर रे बेहवे, कुछ तो शर्म कर। आखिर हमरे मटकी पतोहिया चुरकिया का करबे तेरे दूनो मिली रे? का करबे चुरकिया हमरे मटकी पतोहिया? मारा थिउ नकिया हमार काट देथिउ, काट देथिउ हमार। ससुरारी में तो कटबे करी, नैहरा में न किया आई हूँ काटे हमार, हमरे पतोहियन के समनवा। मारा थी शर्म से हमार सर झुकाई दिया थी। नाहका तोहरे दुनो जनी के हम पैदा करे। हम अपने कोखी का आज गलती धरी था दादा, का कैसे तोहरे सब हमरे कोखी में पली गई। भगवान जाने, पैदा कइके तोहरे सबके हम आज पछताई थे, पैदा कइ के। अरे अम्मा, ऐसन बिटियन का, ऐसन बिटियन का बाली दिया जौन बात न माने। नाहका इन्हन का पैदा करेन, आज हम पैदा कइ के पछताई थे दादा। हमार बहुत बड़ी गलती है, बहुत बड़ी गलती। हम का करेंगे इन्हन का पैदा कइ दियन दादा, बहुत बड़ी गलतिया कइ दियन ददई। हे अम्मा, अपने आप के ना कोसउ, तहार में कउनो गलती नाई है। जानत रहिउ कि दुइ ठो राक्षसिन बिटिया पाई जाबे कि पतोहियन के चुरकी आए खपचिहैं, नाई जानत रहिउ ना। त ना रुआओ अम्मा, ना रुआओ, जाए दियाओ, जाए दियाओ, अपने करनी अपने भोगिहैं, जाए दियाओ। अम्मा, केहू के नाते ना रुआओ तू, बिल्कुल ना रुआओ, जानिउ कि नाई? ई ना सोचे तोहरे केहू नाई बाटे आगे पीछे। हमरे हई, हमरे तीन पतुआ तोहरे लिए हई, हरदम रहब, जिंदगी भर रहब अम्मा, हर एक सांस पे तोहरे साथे रहब। तू बिल्कुल फिकराओ ना, बिल्कुल ना फिकराओ। हमार बहिनी लोग, तोहरे सबके सहारा है। एहन दलिद्दरियन का नाई हमें सहारा है, तोहरे सबके सहारा है बहिनी, तोहरे सब साथ दिहु हमार। हाँ अम्मा, तू तनको परेशान ना हो, तनी हम तोहरे बिटियावन से निपट ली त। कहा छिनराउ लोग, हमार चुरकिया काहे खपचे लागी? कौन ऐसा अर्जेंट काम पड़ गया हमरे चुरकिया का कि आए खपचे लागी तोहरे दुनो जनी? अरे कुछ नहीं भौजी। हाँ, ऐसा तो है नहीं सकत है। कुछ तो काम पड़ा हमरे चुरकिया का, बताई दो कायदे से, बताई दो कहीं ठाए। अरे कुछ नहीं भौजी, सही में कोनो काम नहीं रहा, ऐसे ऐसे छपका जात रहा, हम कहन बहुत बड़ा बड़ा होई गला, छपक दी भौजी के चुरकिया। खुदा नहीं काटत ही, हमरे ही सब काट दिया जाए, तोहरे सेवा में लागे रहन भौजी, तोहरे सेवा में। झूठ तो हमसे बोलियो ना, नहीं जो लुकिया बाटे ना, लुकिया मुंह में डाली दियो, डाली दियो, खाए पिए लायक नहीं रह जाबू, जरी जाए बस सुलुक जाई मुंह। नहीं बताई दियो कायदे से, बताई दियो का करती हूँ मेरे चुरकिया का, बताई दियो। अरे बड़की जीजी अचार बनाए खाती तोहरे चुरकिया का। ये ना सब आम का अचार नहीं पावत ही कि बड़की जीजी चुरकिया का अचार बनाए खइहैं। भतरा काटा उलवा, पुतवा काटा उलवा। आए के मूड़ी पे सवारी है, हमरे सबके मूड़ी पे तांडव करत ही, आज चुरकी काटत ही हमरे बड़की जीजी का। इन्हन का ऐसन सजा दिया के चाही, ऐसन सजा दिया के चाही कि धरे उठाए के ना रहे। इन्हन का भागे रास्ता ना पावे, ऐसन सजा दिया के चाही। हमरे यस होत ना, अगर हम महतारी होते तो बताउते इन्हन का दूनो जनी का। हम ऐसन बताउते ना कि वह कही था ना, फिर दिखाई ना पड़ती हमरे घरे। अरे बहिनी, का करी, कैसे इन्हन के सजा दिए, सजा दिए लायक नहीं रह गन बहिनी। अब हमरे देह में जांगर नहीं रह गए। सजा दिया जावे तो खुद इन्हन दोनों हमें उठाए पटक दी, हम छितराई जाए, हमार कांच वाच कुल लीद भोरी दरिया जाई दादा। हम का करी, हम तो बीच नैया में फंस गए हैं जानो, हम ना यहाँ पार के रह गए ना वहाँ पार के, ना हमारे बिटिया हाथ तर के रह गए ना हमार, हम का करी, ना दमाद बिटिया हाथ तर पे रह गए, कौनो नहीं रह गए, नहीं जरा पूते कुल छोट छाड़ दिन हमरे बिटिया लोग का। आई तांडव करत ही मेरे कपारे पे। देख लिया जीजी, अबही नहीं छोड़िस तोहार चुरकिया, अबही नहीं छोड़िस। कतना कुल कतर दीस बड़की जीजी तोहार बरवा, कतना कुल कतर दीस दादा। ई का करती हम नहीं समझ पाई थे। उहा त ललकी हमहू नहीं समझ पाई थे, हमार बरवा करती का, का करती इन्हन के हमें आज बतावे के परी, आज इन्हन का कबूला के परी। ना, अगर हम विद्वानन ना, जे नाई बताई जातो आज, तो आज तो का कही त ना, एक कहर बरसी आज, कहर। ना आज बताई दी हमार बरवा इन्हन रे, आज हमार चुरकिया काट के कहाँ ले जाती, का करती। बताओ तो आज परी ना खून दरिया ले मुँह में कि हम खून दरिया ले। खून? या दीदी, बहुत बिपते फंस गवा गा दादा। फंस तो गवा गा रे बहिनी।